कैसे बने, कैसे बने, कैसे बने हो भैया, कैसे बने? सिरका बिना अचार कैसे बने? हाँ, सिरका बिना अचार कैसे बने? कैसे बने, कैसे बने, कैसे बने हो भैया, कैसे बने? हाँ भैया, बनावे का है आमे का अचार, यही ताईं दुइ गैलन भैया हचक के फुला फुल सिरका खरीद ले है। आम वाम काट के चुलबुला क माई सब रेडी किहे बा भैया, तेल मसाला सब पीस के रखे बा, खाली यह सिरका ही कमी रही। अब लाई चलत हई भैया, सिरका डार के बढ़िया चटपटा आमे का अचार बनवाउब। अरे हे देखत हा हो छेदी काका, ई बनवरिया सार गैलनवा में का लई जात है? अरे दारू आय बे, हमरी जान लई जात बा बनवरिया। अरे यतनी दारू हो छेदी काका, ई बनवरिया सार 2-3 महीना के डोज इकट्ठा ही लई जात है का? अरे बनवारी बेटवा, दुई घूंट हमरे सबका पियाई दिया हो। या देखा, आइ गए सारे पनौती। कौनो काम करइ जाई, इन्हन सारे जरूर आइ टोक दइहैं। इन्हन सारे राहु केतु हुए। अरे बनवारी भैया, का लई जात हो गैलनवा में भर के? दारू आ सारे दारू, पीबा? अरे बनवारी बेटवा, नेकी उहा पूछ पूछ, लावा दो दो घूंट हमरे सब मार लिया जाए। हाँ लावा बनवारी भैया, एक आध पैक हमहू के दे दिया। आ सारे, सारे अब पियाई दिया तोहरे सबका। अरे दारू ना आई, सिरका या सारे, सिरका लई जात है अचार बनावे ताईं। अरे बनवारी बेटवा, अब झूठ ना बोला, आय त दरुइये, दूरिये से देखाती बा। अब पियाई दिया बेटवा, अब झूठ ना बोला जाने। अरे भैया, हमरे सब पियाई, तुहे पार्टी वार्टी करी थी तो अब तू पियउबा ना हमरे सबका? ए सारे बाउचट, कहत हई दारू ना यारे, ई सिरका या सिरका, सारे पी लिया बा तो दंतिया वतिया कुल बरी जाए। अरे बनवारी बेटवा, मजाक ना करा हो ज्यादा। काल संझवा के पिए ना आए रहन बेटवा, लावा पियाई दिया एक आध गिलास हमरे सबका। हाँ भैया, लावा दुई घूंट मारब बस। बस सारे, कहत हई दारू ना यारे, तो हम काहे पगलाना है? सारे बगलिया जाए दे हमें, हमार मेहरारू हुआँ अगोरत होई कब से, आम आम काट के बैठी बा। अरे सिरका आई, अचार बनावे के लई जात हई। कहत हई बनवारी, अब मूड ना खराब करा जाना, एक गिलास कहत हई पियाई दे, पियाई दे तो ना पियावत है। जब सारे हमरे सब दारू के पार्टी करी थी तो आ जात है मुँह पाए। हाँ बनवारी भैया, पियाई दिया हमरे सबका, नाहीं जाने रहा, अगली पार्टी होए दारू तो तुमका बलावा ना जाई। अरे हटा सारे, तोहन का दिमाग चढ़ गया बा। जाए दे सारे, हमें देर होत बा। बनवारी बेटवा, कहत हई पियाई दिया रुइया। ए सारे, कहत हई दारू ना या सिरका या सिरका। कहत हई बनवारी भैया, पियाई दिया हमरे सबका एक घूंट दरुइया, नाहीं ठीक ना होई। ए सारे, मरा ही तोहन। चला गा सार बनवरिया। कही के मारा कहित हम छेदी काका, दारू वारू मंगावा करा, बनवारी एक सारे बतावा ना करा। अपने सब मंगाई त सरऊ आई मांग मांग पी लिया थे। आज इनसे मांगा गवागा त सारे एक्कौ घूंट ना दिस पिए का। रे सुखे बेटवा, त चिंता ना करू, एके बनवरिया के सारे के सबक सिखावे के परे। आइजा पुलिस बलाए के बनवरिया घरे सारे के छापा परवाउब। जवन सरऊ दुई गैलन दारू लई जाता है ना, पकड़ा जइहें त सरऊ बलभई कूटा जइहें। हाँ छेदी काका, फोन कइके पुलिस का बलुआवा, अब बनवरिया घरे पे छापा परवावा। हाँ, रह जा, रह जा, मिलावत है फोनवा। Hello, hello. हाँ, कौन? अरे, दरोगा साहब बोलत हा? हाँ, हाँ, मैं हग्गनपुर चौकी का दरोगा बोल रहा हूँ। अरे साहब, एक ठी इन्फॉर्मेशन दिए के रहा। हमरे गांव में एक ठी बनवारी पांड़े बा, ओ सार दारू बेचत है खुलेआम। क्या दारू बेच रहा है? कौन है? अरे बनवारी नाम बा सारे के, बनवारी। साहब, जल्दी से आके छापा मारा ओकरे घरे। अच्छा, ठीक है, ठीक है, मैं फोर्स लेके आ रहा हूँ, साले को आज देखता हूँ कौन है जो मेरे इलाके में दारू बेच रहा है खुलेआम। हाँ साहब, जल्दी आवा, जल्दी। वो छेदी काका, पुलिसवा का कहिस? अरे का बस आवता है यहाँ पुलिस वाले। अब बनवारी के घरे पहुँचे ही हैं 5 मिनट में। अरे पतोहिया, अचरवा बढ़िया से एकदम बनाइस। हाँ, तेल मसाला में कौनो कमी ना करिस। हाँ, हाँ बाबू, तेल मसाला सब रेडी कइ देहे हई, खाली सिरका मिलावे के बा। चुलबुला के बप्पा गा है सिरका लावे, अबहीं तक अउबे नाहीं करे, पता नाहीं कहाँ रहि गए। ले रे चुलबुला के माई, ले आन सिरकवा। ए सिरका डार के बढ़िया से अचार बना मस्त। हाँ, ताकि 1-2 साल तक चले। हाँ, हाँ, लावा सिरका, लावा, लावा मिला के बनाई अचरवा। अरे बनवारी बेटवा, सिरकवा बढ़िया वाला लाए हइस कि वैसे लोकल सोकल ले आइस? अरे अम्मा, एकदम बढ़िया वाला सिरका लाए है, लोकल सोकल थोड़ो लाउब हम। तीन चार दुकानी देखेन तब जाए के एतना बढ़िया वाला मिला सिरका। हाँ, हाँ, तब ठीक बा बेटवा, काहे से अचार वचार मा सिरका सबसे मेन आए। अरे, ई पुलिस का गाड़ी कहाँ बोलाई लाग? अरे, अपने गंगन छापा वापा पड़ा बा का पुलिस का? अरे, मेरी मैया, पुलिस आवत है का हमारे घरे? अरे, मेरी मैया, अब का है? अरे, मटकी तई काहे डरात है रे? पुलिस आवत बे, आवे दिया। का अपने सबका थोड़ा पकड़ ले जाइए? दारू थोड़ा बनाए त अपने सब। यही है साला बनवरिया, पकड़ लो साले को, भागने मत देना। अरे मेरी माई, एक तो सारे हमारे इनका पकड़े आए हैं पुलिस वाले। अरे मेरी माई, हो भागा। अरे मेरी माई, हो भागा। कहाँ भाग रहा है रे बनवरिया? तेरा पूरा घर घेर चुकी है पुलिस। अरे भागा हो बूढ़ा, भागा। अरे मेरे भैया हो, कहाँ भागी बुढ़ऊ? अरे बगलिया अम्मा, बगलिया बूढ़ा भाग दिया हमें। अरे नहीं तो नहीं पकड़ ली है पुलिस वाले। अरे ये देखो, ये मोटकी मेहररुआ भी भाग रही है, पकड़ो इसको भी। ये सब मिले हुए हैं, ये बुढ़वा बुढ़िया भी भाग रहे हैं, पकड़ लो सबको। ये मोटकी मेहरारू, रुक जा, नहीं तो गोली मार दूंगी। भागने की कोशिश मत कर। अरे मोरी मैया हो, अब कौने वारी भाग के जाई? सारे पुलिस वाले चारों ओर तो घेर ले हैं। भाग के कहीं नहीं जा पाओगे बेटा, आज रंगे हाथ पकड़े गए हो। अरे साहब, हमें काहे पकड़ा था तोरे सब? हम तो कुछ करे ना है। अरे अम्मा, बगलियाती थोड़ी, हम पिछड़वा कहीं भाग जाई थी। ए मोटी औरत, रुक जा, नहीं तो मैं तेरे को तो बहुत मारूंगा। बहुत दिमाग लगा रही है, पुलिस से चालाकी करेगी ना, एक गोली मारूंगा, उड़ी जाएगी। अरे दरोगा साहब, हमें गोली ना मारे, गोली ना मारे। हाँ, तो जहाँ खड़ी है वहीं खड़ी रह चुपचाप, भागने की कोशिश भी मत करना, नहीं तो सीधे इनकाउंटर करता हूँ मैं। मेरा नाम इंस्पेक्टर टकलू है, टकलू। अरे टकलू साहब, हमें गोली ना मारे, गोली ना मारे, हमें खड़ी रहो, साली तुम्हारी के काहे ना भागब। हाँ, सीधे साधे खड़ी रहो। अरे साहब, हमरे कुल घरे काहे पकड़त हा तोहरे सब? हमरे सब करे का है, ई तो बतावा, कवन अपराध कइ दिहन हम? अरे किए क्या हो? खुलेआम दारू बेचते हो और कह रहे हो कि क्या किया है? दारू? अरे हम कहाँ दारू बनाई साहब, दारू न बनाई न बेची हम। अच्छा, पुलिस वालों को चूतिया बना रहा है, हाँ? खुलेआम देसी दारू बेच रहा है और ऊपर से कह रहा है कि दारू नहीं बनाता हूँ। आज अभी जेल में जब डंडा पड़ेगा ना, तब कबूलेगा तू, सीधा सीधा बोलेगा कि दारू बनाता है कि नहीं। अरे साहब, हम दारू वारू ना बनाइत, के तुमसे बताए दीस कि हम दारू बनाई थी? का रे बनवरिया, ई का कहत है दरोगा रे? ते दारू बनावत है, दारू बेचत है? अरे बाबू, हम कहाँ दारू फारू बनाई थी? हम तो यही रहित घरे। राम दे कहत है बाबू, हम दारू छूबे नाई करित, का बनाउब? अच्छा, तो बाप बेटवा दोनों मिलके बनाते हो और अब पुलिस को देख के नौटंकी कर रहे हो। अरे साहब, दारू नाय बनाई त हम पूरे कहत है राम दे। दारू नहीं बनाते हो तो ई गैलनवा में का है, दुई गैलन? अरे साहब, ई गैलनवा में दारू ना या। दारू नहीं है तो का चना मिरित है? अरे साहब, ई दारू ना या, ई तो सिरका या, सिरका। आज बजरिया से लइके आए है। ये आम आम काट के रखे बा हमार मेहररुआ, वही के अचार बनावे के बा। क्या ये सिरका है? हाँ साहब, ई सिरका या, सिरका, जौन अचरवा में डारा जात है। हाँ दरोगा साहब, ई सिरका या तो सिरका, हमहिन मंगवाए रहे बजरिया से अचार बनावे के ताई। सच कह रहे हो तुम लोग? झूठ तो नहीं बोल रहे हो? अरे सच कहत है साहब, अब विश्वास ना हुए तो देख लिए, चेक कर लिए ना। अच्छा इंस्पेक्टर पांडू, चेक करो तो ये दारू है कि सिरका है? ठीक बा साहब, ठीक बा, चेक करत हई। हाँ, चेक कर लिए साहब, चेक कर लिए, तो तसल्ली हो जाए। अरे, ये तो सच में सिरका है। अरे पांडू, चेक करे कि ना, का वहीं घुसर के सूंघत हा? हाँ साहब, ये सच बोल रहा है, ये सिरका है, दारू ना या। इसका मतलब जो फोन किया था अपने पास, वो साला चूतिया बनाया हम लोगों को, आए? अरे साहब, के फोन के रहा तोहरे लगे? हाँ, किसी ने फोन करके बुलाया था कि बनवरिया के घरे पे दारू है, दारू बेचता है बनवरिया, उसके घर पे छापा मारो, इसीलिए तो हम लोग आए हैं। का? अरे कवन आ सार फोन करके हमरे घरे छापा परवाइस? अरे साहब, एक दाईं नंबरवा मिला के देखा तो, कवन आ सार अपने सबका चूतिया बनाइस, इतना दूर फालतू में दौड़ाइस। अरे वो क्या नाम बता रहा था अपना, छेदी, और एक था उसके साथ सुखे। का कहत हा साहब, वो छेदिया और सुखा तोहरे सबका बलाइन ही? अरे साहब, रुका रहा थोड़ी देर, अब सारे आई हैं, नमवा लिए, फोन कहे ना रहा। जय राम साहब। राम साहब, अरे मिली दरुइया। तुम लोग कौन हो? छेदी और सुखे तुम ही लोग हो क्या? हाँ, हाँ साहब, हमही फोनवा किहे रहन, तोहरे सबका बताए रहन। दरुइया मिली ना, दुई गैलन रही। अच्छा, तो ये जो हाँ साले, जो अपने को चूतिया बनाया है। अरे, अब चिल्लाए फायदा ना है ना बनवारी बेटवा, अब जाए जेल में चक्की पीसा। अरे, तब सब कहन कि ये घूंट पियाई दे दरुइया, ना पियाया, अब भोगा सारे। लावा हो साहब, लावा इनामवा दिया हमार, जौन कहे रहा। हाँ हाँ रुको, तुम लोग के लिए स्पेशल इनाम मिलेगा। दोनों सालों को बढ़िया वाला इनाम दो, पकड़ो सालों को, मारो पिछवाड़े पे 20-20 लात। अरे साहब, ई कौन इनाम दियत हा? 20 लात? हाँ साले, तुम लोग का यही इनाम है। पुलिस वालों को चूतिया बनाता है, मजाक करता है पुलिस वालों के साथ। कह रहा था दारू बेचता है बनवरिया, 2 गैलन दारू मिलेगी उसके घर में, और यहाँ पे दारू साला कहाँ मिला? वो तो सिरका था। उ सिरका रहा। अरे उ का दारू रही, तुमन से तो कहे रहे कि दारू ना है, सिरका है, सिरका है। ए, तुम लोग देख क्या रहे हो? पकड़ो साले को, ले चलो जेल में, कूटो खूब। हाँ साहब, लाई जा सारेन का जेल में, चक्की पिसवावा इन्हन का। हमैं सारे फंसावत रहे, बनवारी पांड़े से पंगा लई है। अरे मोरी मैया, अरे सारे सुखा, अपने सब तो फंसी गए ना अब।